चलबे कि ना चलबे, नहीं तो मरा मुँह देखबे, जा ले अब। अब जौन कही इतना करबे कि ना करबे, ई बता दे। का लागत है, सोचत हाँ बियाह करे हाथ भाई, फिर से दहेज दे, अंखा पंखा टीवी दे, ऊ कहाँ हो पाए? हाँ, भाई। हाँ, तई काहे कि ढकनवा बार बार लगा लेता मैं। अरे लगा ले जा तू। अरे तू हटा देखी नहीं तो। अरे ई ना देखा। हाँ। कुकुर हा गौना माया। माई। भैया। कहत ही। कैसे होए? अब देखा बेटवा, गा हाँ, का राय सलाह बैठावत नहीं तो जात जा। हाँ? जाए परबे करे हो। हाँ, बिना गए तो काम न बने। भाई, अपने के गलती बात अपने नीच होए के परे। पता ना उनके वो आयन कि ना जौन करे। अरे यार, होइहैं इतना दिन ठंडी फोन करी में। का एकदम? हाँ, फोन करके पूछा, बाबा आयन? कह दी लिया के चला आवा। देखा का कहत है ना? हाँ, हाँ, देखा का कहत है। का जनी का भाई, सपाटू ऐसे का ले यहाँ का जनी का। अरे ले आए का देखा मैं का हुआ, मैं समझा ही में ना आवत कुछ। अरे। ला रे, वो कहे, कही तो ठीक रही। हेलो। हेलो। फुफ्फा प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम। का हाल है? बढ़िया है, और का होत है फुफ्फा? बस ठीक है, ही घरे ही। अच्छा। और? और सब बढ़िया है। हमारे कैसे हैं? या, हाँ, बगलिए कहा था, वापस बात करा देबे का? ओ, तो भाई, कतो गा? हाँ? ई का बाबा, यहीं कतो गा, हाँ? अरे, मतलब, रहे ना भाई, उहे देखत रहे ना, दिखाने ना कतो गा, गौना में गा। अच्छा। हाँ, हाँ। हम कहे हो तो लिया के चला आवा, तनी काम रहा। कथा का? अरे, वैसे। अरे, तब तो बहुत दिन माई, माई, माई बोलावत ही। अब ठीक है भैया, अब आ रहे, मुलाकात होई गई, सब कुछ होई गई, अब का, मतलब, बार बार आउब हमका अच्छा ना लगत, जानता है कि नहीं? हाँ, समझ गया। हाँ, या माई यहाँ बोल रहा था। भैया। अरे, पला गई अम्मा। खुशी रहा। कहा ताई भैया? हाँ। बाबू को बहुत दिन देखे हो, ये तोहरे लियाए उतर रच के। ओ ना, न कतो गा। एक आध दिन जौन टाइम लिया के चला। एक आध दिन ना बेटवा, आज हमार बहुत जीव लागा है। अब आज तो हम ना आ पाउब, कहाँ से हम, का कहा थी, अबहीं ढेर काम है। तो कब अउबे लियाए के? अब देखा, अब का बताई, अबे कौनो हम फिक्स ना बता पाउब कब अउबे, कब ना। देखा, जैसे बीच में टाइम लागे, तब एक आध दिन जौन आटे, अबे ठंडियो बा, अब बाद में चला आउब लिया के। बाद में का, ठंडी ते जाए चैत में? चैत नहीं, अरे मतलब तनी के कम होए, वो अरे फागुन ओगुन तक, वो होलिये, होलिये बाद या पहिले देखा जैसे, क्या है? चल ठीक है, हम तनी जाते खेते में, हाँ? हाँ, ठीक। हाँ, ठीक। किया हो? हाँ? किया, काहे नहीं न? अरे, उ हटावा, जनता ना, सब ऐसे पूछत रहा, सबको बतावत रहा। नहीं तो जब आई तो का झूठ बोलता, आई तो। के रहन? अब हुआं से फोन कहे रहन, ससुरारी से हमारी। होए, का? कहत रहन कि अब हटावा, जाए दे, हुआं बात नहीं कर। हाँ भाई, का एक बात करी, हुआं बात करी तो का खराबे बहुत लागत है। चला ठीक है, जौन मर्जी तौन करा, चल। गर्जियापन यह है, हाँ। जाए परे। अब थोड़ी थोड़ी बात में है, ए दुइ जने रह सके यहाँ भाई, हमहू सबे रह सके के बैठी से, कितना बढ़िया नात बेटा छूट जाए। छूट जाए, फिर अगला दिल में लग गा है, यही वजह से और वो सोच गलती तो हमरे के बा। एस फोन ओने कहे, इहे, इहे ना, फोन कहे नहीं, नहीं। सही है ना, हाँ, सही है, फोन कहे नहीं है, जाओ ही बुढ़ऊ से बतला। जौन चीज एकदम जाए के परबे करे। देखा, मनोज कहाँ, हाँ? उनसे मिल ला, दुनों जने जा, चला जा। चला, देखत है। हाँ, जा बेटवा, लहसा एक काम ना बने। ना ही जात है, ये तुरंत। बुआ, का बा? कहत ही उनसे कह के तोका पहुँचवाई देई का घर तू? केसी? अरे मालिक से। हम जाब ना घर बतावत, यहाँ ये लिया, ये देखो, दिन आत रहेन है। लखत ना रहन हमरे कह दी तो अबहीं हुआं हमका रह देंगे घर। अरे, जब वहीं आरी बगलिया नाचत रहबो, तो लखा के बात करती है, बोलबो करिहैं। बोलिहैं ना, वो मार ओर देइहैं अकेल पइहैं हम कहूँ मार तो। नहीं, इस तरह फूफा नहीं दिखाते हैं, तोका बाघ हाँ लील लेइहैं। हम जाबो अब ना बस, समझो, उनका गर्ज हो तो हमें लियाई जाए, तब जाब, नहीं हम जाबो न करब। जब इतना डरात हुआ ना, तोका हम लिया के चली, दो चार दिन रहबै। नहीं, हम न जाब। या, तू अपना जिद करा तो ये हमका नीक नहीं लागत भाई। ज्यादा उबिया गया है का हम कहते बानो उबिया नहीं, हम तानी क्या हूँ? तब है तो कहा इतना जुग परी है हमरे। का बा होता है भैया? कहा था बुआ के ले जा पहुँचाए हवा। हम जाब ना। भाई, हम जब पहुँचा देते, का दिक्कत है? हम जाब ना भैया, जानते हो तो उनका घर जो है तो वहाँ लिया जाए ना, हम जाब ना अपने से। बुआ, कौनो दिक्कत ना है ना। अरे, रहे लगबू तो नीक लागे लागे सब। नाही, मरिए ओरिए सब, हम जाबो अब ना। ओइ दिन आ रहन देखे, हियाँ कैसन भागत रहन हमका देख के। अब तू गर्ज मोलवावत गया, एक्के मनई गर्ज नहीं रहत है, दूनो जने गर्ज रहत है। हम जाब ना, ज्यादा उबिया ये होत, बताई देखा तो चली जाई, मर जाई। नहीं, नहीं, तो छुट्टी पाई जा। काहे इतना बोलती है बुआ, तू जो ना मरा जात यहाँ। एक बात तो सबे ओटे यहाँ जब से सुन ले यहाँ। वैसे बुआ फूफा एकदम अच्छा आदमी है, हमका तो ना कतो खराब लगते हैं। खराब नहीं है, हाँ, इनके ऐसे खराब आए रहे, इतना मतलब बढ़िया बढ़िया बोलत रहे ना, और का चाहिए? हाँ, वो मीठ मीठ बोलबे करत हैं। तो तुहूँ उनसे मीठ मीठ बोला करा। जब ना बोलते हैं तो का करी, पीछे पीछे उनके घूमत रही हमेशा। तो कसमिया के धराइस? हम धराए कसमिया। तब फिर का कहत क्या ना बोलते? हाँ, तो लड़त रहे तो धराऊ भाई के का? बोला इन बरे धराऊ। गलती मान ले, गलती मान ले, हम तो कहते मानत रहे, इतने गलती माने देने। गलती मान ले, फूफा मान जाइए तो का। अरे, जब आइए तब गलती मानब, का कर जाई उनके घरे, हम उनके गोड़ धरे? अरे, घरे जाए परे भाई। हम जाब ना, समझ गए ना, तू सब यहीं पिचाल करत है, तू सब और ना रह देवैया है हमका। ये तो बड़ा जबरदस्ती करती हैं, न जात हो हुआँ त अंते कह दे। इनका जो बाटे बतावत है, इतना फूफा का मार कहा साढ़ा जोन मार दी है इनका, हैं? जितने सही बाटेन, उतने भाव खात बाटेन। अरे, अब का बताई, इनकी समझ में आवत उतना है ना। कहत है। हैं? का भा? इस बार बारात की गई कि है कराइन कहा ई भाऊ। अरे, पहुँचावे कहत रहे हमके। कहत रहे हमके पहुँचाए दी, जो ना फूफा इतना मस्त आदमी है, इनके समझ में आवत ना है। फोन लगाए रहे भाई। हैं? हाँ, और का? काहे का? कहाँ लगाए रहे? अरे माई, हम कहे देखी गई जान लिया के आवा, अब का ही रही, अब जब नहीं गलती है। और का? तो जानता है, हाँ तो। फूफा उठाए नहीं भो, बाबा हमने बात करावा, हम कहे। हाँ। कहे ना, यहाँ वहीं कतौ गा, हाँ, माई कहीं जा, चला जा तू सब। अच्छा। जे बुआ खिया जाए कहा था? हाँ, कहन जा जैसे हो, उनसे बतिया लेहा। सही कहत यहाँ माई, जा चला जा, बिना जा। जाए यार, काम न बने, जानता है। इनका अरे, अब अपने में गलती जब आपन के है, तो हम फोने पे न समझ में आए कौनो। वैसे एक ही गदेला छोड़े हैं, पता नहीं इनके मया नहीं लागत। अरे यार, चले के परबे करे। एक काम कर, आओ निकल लेवा जाए। हाँ, समझ चला, लौट गई, देखी का आवा। ठीक है। जा, जा फिर, जा। चलो, ठीक है। आवा, हम आवा, जाई कुछ कइ लेई। माई हो, भैया। जात ही हम सब आए। हाँ, जा बेटवा। हाँ, समझ चला जाई, नहीं समझ चला जा बेटवा, नीमा होई के बोले। नीमा मतलब आप गोड़े तक गिरब और का बताई? नहीं, जैसे वो अपने दुआरे भाई कुछ भी कह सकत ही, तो बोल। नहीं, ठीक है, जब एहमन बुआ गलती नहीं है तो कान के है कि अबहीं समझावत रहे बुआ का, हमका चला पहुँचाया ही। हाँ। कहत यहाँ हमका मरिहैं, बतावा। नहीं, मारे वाला मनई कहाँ नहीं। बताओ, मरिहैं वो? नहीं, नहीं, मारे वाला मनई नहीं, इनके बहम बा। माई, जात ही माई, जा, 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 खूब खुशी से जा। जानता है? चला देखा का कैसे है यार, दिमाग खराब हो चुका है एकदम। उन्हें ना हो। हाँ? उन्हें काली बाबा है? ना है, वो तो रहन आए यहाँ, कहन कतौ गा हाँ। अब देखा पहुँचे के बाद पता लागे के है के ना। बहुत पिलई, ये हो बर्तन मांजे तो। जय राम फुआ। जय राम, जय राम भैया। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और फुआ? बस बढ़िया है। जुटा हा। हाँ भाई, खाना वाना बन गया, सब खा लेन, तो हम कहे कि लाओ मान दी बर्तन में। यह यार, वहीं बुआ होती ना। यार, वो सब बात ना करा करा इधर यार। ना करे के पड़ता है। आओ बैठो, चल बाद में माजब। आवा। बैठा। बाबू, ए बाबू। का हाल है? बढ़िया है। आवा, आवा, आवा। बैठा। आवा। बैठ। ई है कुछ न कुछ करत रहत है, उचुन अरे बुचुन। पूछा जिन, खेते में चला जाइए, रून्हत रहिए, कतो नहीं, सही है। बैठा, बैठा, बैठा। का करबे करें? बैठा। अरे ठीक है। का हाल है? सब बढ़िया है। जेस उमर होइ गया है, बहुत करत है, जान ले। हाँ, करत रहथिन। और? सब एकदम बढ़िया है, का कही? कैसे? और? कैसे बताई? सब बढ़िया है। कहत ही, आही लिया चले तो सबका। हाँ? माई कहीं जा लिया है फुफ्फा का, अब बाबा का लिया है। का सोचा ओकरे बारे में? का सोची, हमका बतावा। तो भाई का सोचें, ये सोची नहीं पाए, सारी जिंदगी इनका बीत जाए, ये सोच ना पाए। बताएन कि ना कुछ आया है? कुछ नहीं, हमका कौनो चीज भाई कह दी तो पार का आते हैं तुरंत। जानता है बाबा? हाँ। गलतिया हमरे बुआ के आ। का, का? बताए होइहें, कुछ तो बताए होइहें, लड़का है, ऐसा होइ ना सकत। बताए ना है ना? कुछ नहीं, हमसे सांस नहीं ले सकते, उनके विषय में अगर बात कइ ली ना, हाँ। बिगड़ जात है। हाँ, तो फिर जान में फिर जौन नहीं तौने कइ डाली। दादी क्या? अब बतावे के परबे करे, ढाँके ढाँके कई दिन का करबे। बताओ हमका, खोल के बताओ भैया। खोल के मतलब आ इहे आ कि जैसे होत ना है, दुइ परानी में झगड़ा भव, पति पत्नी में। हाँ, हाँ। तो केकरे घरे में ना होत झगड़ा? सब भाई, संसार के रीत है भैया, सबके होत काटाफूट, तो काटाफूट। झगड़ा भय जौन भवा, तो बुआ हमरे ज्यादा गुस्सा आई गई। तो जला जौन भा, भा, ये आपन मतलब ठीक है, वो एक दुइ जने में हुए, एक जने नॉर्मल रहत है। सोचन चला गुस्सा नहीं है, हाथ होथ पकड़न कहन चला तोहका कतौ घुमाए दी। अच्छा। तो जौन यहाँ कहीं कि हमका छोया जिन कसमाया, और हमका छोया जान ला अपने बहिनी के छोया। यह इतनी बीमारी आ ही पूरा। इहे बतिया जौन बार बार पूछत रहा कि काहे बरे ना लिया आवत हा, काहे बरे ना ले, काहे बरे झगड़वा भय है। इतना बड़ी तो इज्जत, हमका ये बता देवत त नौबतिये ना आवत। हम उनसे पूछ ली कि काहे के तरह कहू दुलहिन। का बताई? जब टिनिंग के चली गई, वो ताव में रही, त हम कहे, "जा तिया ताव में, हाथ ताव में जा।" अब ये बतावा, ये इतनी बड़ी बात कराई, दुलहिन तुम्हारा गलती करी, त हमका बताओ, तो हम उनका कही, तो उनका अबे, इतनी बड़ी बात कहे यहाँ? अरे, उनका हम हर की चीज सब भाई का बाटे कर दिया है। बियाह शादी बा, जो कसम किरिए किए हुए, ऐसा चीज तो केहू न माने। बाबा हो, हाँ। आही तो कसम लिया चले। बाबा हो, जौन भा भा, आय? हाँ। गलती तो भाई हम मानत ही बुआ हमरे यहाँ है। हाँ, वो तो आइए आए। गलती भा जौन बा, उ गलती बा, हमा कौनो ढाँके उठे को बात ना है। सही है कि ना है? चला एका जौन अटे अब एके कैसे का होए खातिर अबे जीवन बहुत परा है। नहीं तो एका पूछब ना कि भाई ई चीज जौन अटे अब और एक चीज, अब वहीं फोन करे रहे, फोने पे हम कहे, "भाई, उकल ली," त कहन, "हइये ना यहाँ घरे।" हकबकाई गेन, हमू हमू करन, कहन, "हियाँ हइये ना यहाँ, कतौ गा हैं।" तब एनो जब फोनवा रंग हम कहे, "आई," तो काहे कहा कि नहीं है? आय? रहा हा? हाँ, ई टैया रहा। का बताई हम, का तैसे, कि औरत कैसे करता ऐसे, ऐसे से बोलबे ना, ना तो पूरी जिंदगी खराब होइ जाए। बता देउ तो हमका ये बात ये है। रोज रोज वो पूछे थे, रोज रोज ये जान ले भैया। इतना बड़ी सोच जो वैसे रोज एक का सवाल पूछी, लेकिन कबो बताए नहीं। नहीं, नहीं, नहीं भाई। कसम रख दे रही बुआ ना, वो है। का ता, तू का जानबे? तोरे ऊपर बीते तू जाना। आ जब बतौबे तब बीते कि पहले न बीत जाए? नाही चाही जे होए, हमहिन के वहीं केहू कहे खराब लागे, सही आ जौन चीज, लेकिन जौन होई गया ओकर मतलब कहते ना, गलती होई गया, मानत ही भाई होई गई गलती। नहीं, गलती ओकरे बिना जौन सजा दे चाहबे, आय ही भाई, चाहे जौन, चाहे मुर्गा बना दे, चाहे 100 जूता मारा। तोका हम, तोका सबे कबो कुछ कहे लेकिन इस तरह ही गलत बात या, मतलब ठीक है, गलती केसी ना होता है। नहीं, प्रायश्चित करे चाहत है, अगर आप करे चाहत ही या न हो, हाँ, यही जान ल्या। बेटवा होई के अब समझ ले, अब का बताई बाबा, बड़ी बेइज्जती होए नहीं आवे वाले बाबा हो। हाँ। तैयार होइया, चला। हम चला, पहले दुल्हनी से पूछा, भाई इधर का गलती करे। कहाँ जाता है? अब यार, कौनो बात अगर होए, कहाँ जाता, काहे पूछा था, तो न लउबे फुफ्फा, जानता चला। देखा भाई, हम जा हुए खमा आत्मा ना गवाही देती है। आत्मा का मतलब बा बाबा हो। हाँ। माई हमरे कहीं जात हा, फुफ्फा का उनका बाबा के लिया आया, नहीं तो आया जिन उहीं रहा तुहूँ दुई जने। तो हमार सबके हमा का वहा, हम सब बेमतलब कु होत ही। हाँ, हम सब तो सबके थोक तैयार ही। गलती है भैया, लखड़ा ही मारा, जूता से मारा, चाहे अरे यार, तू बैठत बताई। गलती तो बुआ हमरे कहे नहीं है। चलबे कि ना चलबे, ई बताओ। हाँ। आय? फुफ्फा चलते नहीं कहे अब चले में का बा, नहीं समझत। हाँ, चलबे कि ना चलबे, नहीं तो मरा मुँह देखबे, ये जान ले। अब जौन कही इतना करबे कि ना करबे, ई बता दे। अब तो आप बहुत मनमानी होइ गई, हम इतना साल से हम सुनत चला आवत है। अब जितना कहत है, उनके घरे को उनके माई बोलाया, चलाओ चलो। फैसला करी, नहीं तो चोर बाजे कि हाँ, तोहार गलती रही। अब का दुलहिन से पूछा, चल तैयार हो, कपड़ा पहन। जा फूफा, जा। तैयार हुआ? तैयार हुआ फूफा, नहीं तो ऐसे कैसे चलबे चार जने, ई चीज ये हमरे ना तो हम गाड़ी मांग लेते हैं केहू के, बाटे नहीं। मतलब मन है तोहरो, लेकिन बस उहै है कि फिर यार उहै बात करता है। फिर उहै बात का बा, जब कही जा मांग ले फुफ्फा, समझा करा, जौन चीज होई गया। तो बैठा, हम तैयार हो जाई। चला में का है, बड़ा है, नहु कहा न मन बा। तो लेट ना हो चाहिए, जान ले। हमका पता रहा, तू बढ़िया आदमी है बाबा। ये जान ले भाई, ये हो भाई, इज्जत बचाए लेबे, नहीं बहुत थुकत हाँ गाँव वाले। का बात, यहाँ तोहरे बुआ जात ना आया। चला। हाँ। ऊ, रुका, 2 मिनट रुका, गड़िया मांगे हैं, बगलिए पा। आवा जल्दी करा, लेकिन। मतलब कुछ ना कुछ रुका ही रहे। जा, जा, वहाँ नंगा आई जइहें वहीं। ये जान ले बेटुआ। हाँ, हाँ। इनका आज जब से गई दुलहिन, आज इनका तनी फरकत देखत हई, नाहीं तो वैसे जान ले माहू जैसे। एक बात बता देते बाबा। हाँ। अंदर अंदर फुफ्फा खुशी बहुत अरे यार, के का ना लगाव रहे, के पति पत्नी यहाँ कौनो ओस विवाद तो बा ना है। बस बात या लग रही, अब उनहू सोचत हाँ, मतलब जैसे होत कि अंदर से चाहत हाँ होई जाए, लेकिन अब कैसे, मतलब उहै बात लगे के वजह से। अभी जान ले, इतना साल में, इतना बरिस में आज इनका खुशी देखी हम। जान ले, हमका ये सबसे बड़ी सोचा बात। इतना ऊ बतउबो ना भाई, नहुस 15 साल के दिन होई गए। सोचा एका पहिले। अभी ये जब पूरा जीवन बीत जात ना बतउते। तो कौनी जगह गड़िया लावे गा हैं? ये उनका ये जान ले बेटवा, काट न चाहिए। हाँ, हाँ। गौना वाले ये हाँ। कुछ कमी है का? का कहे? गौना वाले का कुछ कमी है का? सब बात काट, काट। अरे यार। चल, चल। चला भैया। हाँ, चला। बैठा, बैठा बाबा। हाँ, हाँ। बदलबे कपड़ा पर तू हूँ? ना, हम कुछ ना करब, ऐसे हम चलब। हम पहली बात, हम दुल्हन से पहले पूछ लेब तब। तब पहनबे? हाँ। तब पहनबे। तो लेहे चला वहीं ना। अरे चला, अब पहले यहाँ तब ठीक है यार। अरे ठीक है। ऐसे का, अबे काला एक कुर्ता भी दो आए। शौकीन बाबा, वहाँ पहने ओढ़े में का वहीं। हाँ। आवा चलत हिया। हाँ, चलो निकल। चल, चल निकल। कुछ बोले जी। हाँ? कुछ बोले जी, हम पहले पूछ आवा, यूं मोड़ते ना। ठीक है। बता दे, वो तो हम क्यों ना टाइम बैठा। हाँ, कब पे देखा, समझ ले। चला, कम से कम माने में तो यार। और हमका जिन कुछ कहे, बता देते पहले। ये करा का हो? हैं? तो अबे तक सब काम होई हो पूरा फाइनल। ये खड़ी कर दी का? हाँ, ही ढेर व्यू करे को, ही पिछुए खड़ी नहीं करता है। देखिए। भौजी हो, ए भौजी, बैठते नहीं बाबा, बैठा। हाँ, हाँ। बुलाए ही। माई। का हो? है, आ तो गई। नमस्ते बाबा। नमस्ते, नमस्ते। फूफा, नमस्ते। नमस्ते। हाँ, का कुछ कहत रहा का? ये का तो मर मीठा ना ले हो जल्दी। का भा? मर मीठा ना ले। अरे तुहूँ। बैठा, पानी वानी ले आई। परेशान होत हा बिना मतलब। लाई लेके आई। हाँ? मर मीठा लाई लेके आई रे का। उधर ना करा। चला जाए दे, हम आई, आई, आई। रुका माई, कुर्सी ले आई। राम राम। पला गेम। खाइए। बैठो। हाँ, हाँ। बैठा माई, ले। पानी वानी लिया बा? हाँ, वो गा, भैया पानी ले आया। अरे पानी का बे, देखे हाथ घर से। अरे भले। घर से तो उतर। का हाल बा घर के बताओ? बस सब ठीक है। और सब ठीक है? भले रहे? हाँ, हाँ। अब का बताई, भले का रहे? का भा? ये जान ले कि अब आज जान ले हमका फिर जान ले जैसे बारात लेके आ रहे, वही आज हमका फिर खुशी मिलती है। आए हम कब तोहार खुशी छीने रहे, हम तो हमेशा खुश तोहका चाहित है। हाँ, वो तो आइए, आइए जान ले कि ऐसे अब काहे के ना चाही भाई, दुल्हन के गलती है। हम सब समझ गए, सब जानत ही, 15 साल पूर हो गए, 16वाँ चलत बा। हाँ। हमहू के भारी रहा, खियाऊ पहिराऊ ना भारी होत। नहीं, ये मार्चवा आवे होई जाए, उहे तो हमहू कहत रहे ये मार्च 16 साल हो जाए। भला बतावा, सोचे वाली बात। एक लड़का जवान हो जात। बस। बड़ा को हो गया, हाँ, अपने हाँ, बहनिया की हमरे बेटौना पढ़त है ना। हाँ, हाँ। जान ले कि समधी नहीं की जाती, जान ले हो, जैसे हाथ मलत रहेन, कबो कहेन नहीं, सांस ले लेवत तो आज ई नौबत ना आवे पावत। हमें ना का भाई, ये का ही नहीं, ये सांस ले, न वो सांस ले। इहे त गड़बड़ी हुआ भाई ना। दोनों जने भीतरे माहे रखे रह गए। ये अपने जिद पड़ा हाँ, वो अपने जिद पे अड़ी यहाँ कि वो आवे तो हम जाब, इनका मतलब आ कि ई तो हमार उहे नतोहिया मार खोदा बिंसी लगाएस। हाँ, हाँ, ये जान ले, जब जानकारी न होए, तो बताओ आगे का करे? हाँ? कहाँ गया? ये तो बहुत लूकी होई जात हिन। वाह, वो ठेलिया जौन हटे अंदर करे लागे हम कहे। आया हमरे सथवा, पकड़ा। का करी? ले जा पिया के आवा। का मेहमान, तू बाबू से अपने कभो चर्चा ना के है? ये जान ले समधिन। हे प्रताप। कौनो हाँ, हियाँ आवा। यही टेबल वाले चला तो। कौनो करम ना छोड़े इनका कि बतावा का बात या कहाँ तू का जानबे। बतावा का जानी। ये हमहू पूछी, तो कहाँ कि फिर तहरे तोहका भारी है का? अरे तू मान ले, केहू अपन लड़के भारी करत है? अरे कुछ नहीं, ये जान ले कि का परेशान हो लगे? अरे ठीक है। बैठ। पिया बाबा पानी पहिले बताई सब। अच्छा समधिन, मिठाई जब आ रहे तब वो पानी पिए के मिलत रही, और अब क्यों? अरे का उ व्यवहारवा हमार कतहूँ गा है? और हुआ? ठीक है, ठीक। ठीक है। पीते नहीं। बाबा पनिया पिया। पनिया पिया। अरे हम पिए थे, पिए पहले। अरे पिया, यहाँ नाराज जिन हो आप, चला पिया। नाराज ना है ना, हमका कौन नाराज? पिया बाबा, तू तो काम किया शर्मा। हाँ। आओ पिया। बा बे दंतवा, जाइन पे लगा है लेकिन ना। एक तो बस खाली उ देखावे बरे बा। पीछे वाले से खात हम। हाँ। उ एक्को आगे वाला तो एक्को कामे ना करता है। मुंगरी तक ना काट पौते। ठीक है मिठाई। हैं? घर के बनी यार, ठीक ना करे। खा ले, खा ले, और खा ले। नहीं बाबा। खाते आना ही। हमरे खा ले बाबा, थोड़ा एक कड़ी खा ले। खा बताई। खा, दांत घर के आटे। थोड़ा। भैंसिया लागत ये है ना? हाँ। भैया, तू खा का फिर और? नहीं, बाबा। खाना वाना खाए के गए हैं, मांजत रहन बर्तन। खाए हुए चाहे हैं। जौन करवावें। माई, हैं? अब आए हैं फूफा, अब बाबो आए हैं। हाँ, यही अपन जौन बतिया अब ये जौन बतियात हुआ, अब बतिया ले। कहाँ जानत हा? ले। कहाँ देर होती है फूफा? पनिया पी ले। पनिया पिए देवइया कि नहीं? हाँ, पनिया पी ले, हम ले। अभी आपन पूरा क्लियर रोज दौड़े, हाँ। इधर उधर वाला नहीं मजा आवत का। तो लइ जा। खा ला भैया। उठा नहीं लइ जाता पूरा, इसे का निका। तो का तई समधिन हो? पूरा इहे सहित लइ नहीं जाता। हाँ, लइ जाता। ई बतावा जौन चीज कहीं, ई बतावा कहीं कि हमका छोयत जान ले अपने बहिनी के छोया। बतावा क्यों कतम में का कर पाए? हमें नहु तरफ ना बोलते ना उनके तरफ, हम न्याव करते हैं। नहीं, वो बहिन मान के छोड़ दी। हाँ। छोड़ देहन। हम मानत ही, हमरे के गलती बा। ई शब्द कहाँ लाए ना आए रहा। हाँ, हाँ। नहीं, हम गलत कही बतावा, हम न ओनही के कहत है, न ओनही के, लेकिन ई शब्द हमरी कहाँ लाए ना आए रहा। बस ये जान ल, गलती रहे ना दुल्हनी के हमरे। अहन तो आदमी तोहरा छुइहे के सत न, मांगिहे कौनो की के सत न, खाना या पानी या बिना छोड़ दे जात है। तो अब अपनी जगह पे नहु सही है, अपनी जगह। लेकिन देखा, समधिन भाई क्यों? देखा, किरोध लागत है। हाँ, लेकिन कसम किरिया खवावत जा, सोच विचार के कि हमारी जिंदगी में बाधा ना बनाए। बाधा ना बनाए। लेकिन वह आज चीज कह दी, अब ऐसे करत करत इतना उम्र गया, मतलब जोरट बिताए दी। हाँ, 16 साल बिताए दी। तो हम तो कहत ही। अरे, हमरे बुओ ऐसे नहीं है, का बताई हम। हाँ, हाँ, भाई। हाँ, तनी तनी बात में जो ना इतनी बड़ी कसम रख दी है कि ऐसा लागत है अकेले सारी जिंदगी। तू मेहरारू बहू कह दिहू, ओ मनसेधू है, नौनहो के लाग गए कि तो हमार बहिन होइ गई। वह बात के तो है। देखा, जब आ रहे देखवारी करे। और एक चीज सुना बाबा, हाँ। एमन फूफा के गलती ना है, फूफा करबे का करें? हाँ भाई। और जब बुआ एतरा जब बोलिन दी कि तू छोया तो हम आए, हाँ, हैं? हाँ, बहिन को छोया, भाई, एतरा तो नहीं होते हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। फूफा अपने जगह ठीक है, हमरे गलती है बुआ सारी, हम तो सारी गलती है, हाँ। भाई मानत है। जब आए रहे मंदिरी पे बैठा रहे, अब बढ़िया जब बतलाने बियाह के जब बात होत रही, वही मंदिरी में लाई चला, इनका दो जने पहले बियाह करावा। चलो ठीक है। हाँ, इनका पहले कसम, हाँ, इनका कसम तोड़वावा पहले। का कहत है? हाँ। बियाह कहत है। सुना, सुना, ये मंदिर में है। अरे, एक जने के साथ दुइ दुइ दाँव बियाह। ई सब का बियाह ना होए। हम कहती जितना कहती उतना करा, ताकि ओकर कसम टूट जाए। कसम टूट जाए, वो इनके गले में हाथ डाल दे और वो उनके गले में हाथ डाल दे, वही होई। हाँ, सही है फूफा, एकदम सही है, इहो सही है। कसम तो टूट जाए। हाँ, बस। हाँ, वैसे कहा था, हमरे लेखा जान ला पति पत्नी को ना है, ठीक है भाई, लइ चला मंदिर बगली। हाँ, ले चला। फिर से बियाह कराओ, फिर से रिश्ता होइ जाए। हाँ। और का फूफा? हाँ, कौनो दिक्कत नहीं। परन टूट जाए भैया, होना हो के तोहरू। काती ननकऊ। हाँ बाबा। जाते चार ठे फूल लेत होते तो। चार ठे फूल ना बेटवा, हर मलिया खिनिया से लैला नेचकहरे बा। हाँ, हाँ। लइके आवत है। हाँ, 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 ठीक। ये तुरंत गए लइके आए। फूल का होए? आवाज ना निकरे, इतना जान ले, जितना कहती उतना कार्य। ना ये कहबे कि उहाँ कहे रहे हमका जिन बोले, लेकिन बोलवाओ जिन, हमका बोलवाया। बाबा। हाँ। फिर जाई हम तैयार कराई। हाँ, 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 तैयार कराओ, हाँ, हाँ, जाके तैयार कराओ। हाँ, ठीक, ठीक। तैयार कराओ, जल्दी में तनी आए। काहे के मना उदास है भैया, अगर पिछर करता है? अगर पिछर ना है अम्मा, जे सुने, जे देखे, हियाँ गौना देसवा मनई का कहिए? कहत ही, तोहार बाप हन, तोहरे दिल का हाल ना जाने, हम महतारी, हमरे दिल, उनके दिल का हाल ना जाने, तो दूसरवा के जानता है कि तू बियाह कइके ले जाता कि वैसे ले जाता। और हमारे दो जने का मन मुटाव रही, यानी हमार ससुराल अच्छी रही, उन सब समझदार रहेन, विदाई के हैं। फिर हमार मेरा उ लड़कियन हम चाहे लिया आई, चाहे न लिया आई, दूसर क्यों के कहे ससुर, के आ कहे? जे कहे हमका बताया, हम आई करा। चल। एक बारे तू जिन डेरा। हाँ, सही है। भैया, जाई हम तैयार कराई। हाँ, हाँ, जल्दी करावा, समधिन जानती है, करावा। कहा ताई? हाँ। जब बियाह होइ जाए तो जो नाटे सब कसम वसम सब भसम। ई सब तो दुनिया के टिटिम्मा बिना मतलब, जब उनके इतना उ ना है ना, तो का मतलब आ? चश्मा उतार लिया, चश्मा उतार लिया, ई चश्मी लगाए के हमसे बात बिल्कुल जिन कर। जवन आटे। हाँ, यहाँ, ये जवन आटे होता मतलब चश्मा लगाए हैं। ए, सुनतिया, हाँ? कहाँ हा? हियाँ आवा। का बा? कहत ही? हाँ। अरे बुआ के तैयार करावा। जइहें का? जइहें ना। हाँ। वाह, फूल उल मंगावा गा है, यहीं मंदिर में बियाह करा देंगे। हे भगवान, कह दाई बियाह होए, पगलान है का तू? पगलान ना है ना, माई जौन अटे कह दी, जौन सही है। अब दोबारा बियाह होई है, फिर से जान ला, कौनो दिक्कत फिर मेहरारू मनसेधू बन जाइए ना। अबे तक बहन भाई होई गए रहे। जौन कसमियो है ना, छूट जाए। काट गए, कहे तैयार हो जल्दी, हाँ? हाँ, जाई कह दे। हाँ, तैयार करावा। का करता है तो ना रे? बिट्टी के तैयार करा हाली। हाँ। छोट के दिन होत है। हाँ माई, तैयार करते हैं। हाँ, तैयार कर। फिर लगा ले। कहा तई निकाल ले। कहाँ गए हमरे घर वाले से? घर। ले बाबा, तोहार कहा पूरा कइ दी। हाँ, हाँ, ठीक बात। बहुत है रिस बेचारा दे जात रहा, हम कहे यार कैसे निकलते आहिम से। नहीं। यही का तो या बगलिए तो। अच्छा। 8-10 घरा छोड़े के बाद है ना किनरवा। अच्छा, बसवरिया। नहीं सब है माली। बस या, बस। अच्छा, देखे खेतवा में फूल ऊल माल लाग रहे। हाँ, उन्हीं के तो बा। अच्छा। बसवरिया के बगलिए, बढ़िया मनइया। कहन का बात, ये हम कहे का सब बाद में बताओ, वहीं बताओ तो होइए हम कहीं। हाँ। भाई देवता पूजा। अबे, तोहरो कतो देखा ताकि नहीं, अब देखा ताकि अब देखा जाए बाबू, ये नहु के ना। के देखा अभी मुकल लेना। देखा वाला का अब हम हाँ। एक ठे के बढ़िया। कहाँ चला जात का सब कहीं छोड़ के? अरे ठीक है। तैयार? तैयार, हाँ, तैयार करावत रहे। हमके मतलब? तैयार, अरे बुआ के तैयार करावत अच्छा, रहे। हम सोची कपड़ा उपड़ा अपना। नहीं। इन्हन अच्छा मजे के मजाक ही है। तो कहाँ गए सब हो? अब आवत हैं, आवत हैं, अच्छा, हाँ, अब भाई, नहीं सो गया। नहीं तो अगर केहू डेरात हो तो फिर हिली हम गरम में। जैसे बाराती मिल गया रहे। हाँ। कुछ खाबे और? नहीं कुछ। बताया? नहीं। चला। छोड़ दे, अब पकड़। छोड़बू का पकड़े यहाँ? का हुआ, नए नए शादी होती है का? अच्छा चला छोड़ देत ही भैया। पकड़त ही, छिदावत ही, जाना हुआ। कहत ही, अब की दीदी बुआ कसम जिन धराऊ। अच्छा फालतू बोला जिन। नहीं नहीं, नहीं तोहरे माई बियाह ही करे भरे कोई बढ़िया कहत है। किरिया कसम का बा? चला। अच्छा, ठीक है, ना कहब अब कुछ। नहीं, चाहे मारिए तब कुछ ना बोलब। हाँ, मरिहैं ना फूफा, ऐसा ना यहाँ। चलो ठीक है। चल। अब फालतू बोलत है। देखो लाठी है। हाँ, खुश रहा। ले लिया ले फूफा, जा फिर दुलहिन तैयार कइ दिए। नाहीं, चला मंदिर पे। मंदिर पे? मंदिर पे। चला, चल, चल, उठावा। चीज करे के है, करा, उठा, चला। चला, उठाओ, बताई हम पहले। आवा, आवा, हाँ। चला, चलता नहीं। जहाँ लिया चल, तहाँ चला। हाँ, चला, आवा। चला। चला। आवत जा। आओ। या, पहुँच गवा गा, कहत रहा कितनी दूर है। मंदिर जाके चप्पल उतार चढ़ गया। अरे पगले, कहाँ जूता उतारा, भड़बड़ान, का निका का बोल डावत है। हलबुलान है, हम हो। चला। बुआ, आओ। चला आगे चला। चला, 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 चढ़त जा, चला। चला आगे, चला, चला। ले जा। हम जाई? हाँ, आए, का हम वहीं करब, जा, हम सब वही दर्शक ही जाए। हाँ। दर्शन करा, ओकरे बाद माला फूल पहिनावा उनका। जाते नहीं बाबा, हाँ? जा बिना जाए तो बाबा बियाहवा करे क्या? वही रात करते नहीं तो फिर। हाँ, तो फिर ठीक है ना, कहा कि ना यार। ले फूफा। शर्मा कहा वही मैं अबे। हाँ, उहे तो। भले यही। ले बुआ, पकड़ा। हाँ, चला फिर। पहिनावा। बियाह करब दोनों जने। पहिनावा। पहिनावा। डाला। हाँ, ठीक। जय हो। हाँ, जय। ले। ले फुलवा, जा दोनों जने दर्शन कर लेना भोलेनाथ के। मेहररुआ के दे दे अपने। चला, कम से कम जय हो शंकर भगवान। बस नहीं देखें। खत्म। हाँ। अब तो कौनो ना आया है? नहीं। का भा हिचकिचात है? नहीं, ठीक है। अब कहबे भैया, देखा। इनका हमका लागत माइल जिन ले है। हाँ, माइल का मतलब है, हमका लागत है, सोचत है बियाह करे हाथ भाई, फिर से दहेज दे, अंखा पंखा टीवी दे, ऊ कहाँ हो पाए? हाँ भाई। अरे यार, तू तो यार, हम नहीं, दबाए खाली नहीं। बात, हाँ, ठीक। हम बियाह हम कहे का कुछ कबो मांगे है? कभो ना, हम कहे मान ले, अब अपडेट होई के होवा तो। अरे तो गाजा बाजा कुछ नहीं थोड़ा वहाँ यहाँ ले इनके मुँह बन है, बतावत है तू। अरे यार, उ सब बात मान यार। अरे बुआ, अब गोड़वत धइल्या पति के अपने। हाँ। हाँ, खुश रहा। चला। चला, छोया तो कम से कम। हाँ। आवा। छूट खत्म। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। फूफा, जान ले अब। खुश रहा। ए, ऐसे हमहू सबका आशीर्वाद दे दे। खुश रहा। बस। चला, पहिना। जान ले, बहुत खुशी मिली आज हमको। बहुत खुशी मिली हमको। इकट्ठा हो गए, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अब हमहू गाँव कह सकी था कि हाँ हो, का बा, बतावा। चला, ठीक चला, चला, आवा, चला। आवा, पहिना, आवा, निकरा, आवा। चला, चला। चला। आओ भाई, चल, चल, चल। आवा। ए, देख ले बुआ, तो हमका लगती ना, ना फूफा पाइन हो। जा, जा, हाय। ए, तू सबे दहेलो मजा। दौड़े के भा है की? अब हम सबे साथ है ना पावत बुआ। दौड़े के भा है हमका सब। हाँ। चौहद्दिया डकाए दी। देर से भा, हाँ? लेकिन शुद्ध। माने ना सब। माने के मतलब आ, हम सब जौन चीज ठाने फिर कहीं जाई थी। बाबा, ई बतावा, सही करे गलत? अब बतावा। नहीं, नहीं, सही है। हाँ? अब तुहूँ आराम से समय से खाना पउबे, बर्तन माजत रहन, देखत रहन, नीक लागत रहन। अब घर से विदाई होए ना फूफा। हाँ, हाँ, जा फिर अपन तैयारी। जा, विदाई तैयारी आवा, जल्दी बैग जिन करा। बैग उग पैक करा। बढ़िया बना बनान खाए के पउबे समय से। और का? अब ये जान लगी, अब जान ले हम ठौरुक बाई एकदम। समय के साथ खाए के पउबे समय से। हाँ, वो तो चले भैया, हम विदाई हाँ, करी। माई जा जल्दी आवा तनी, हाँ, रहू सब चलाए। जल्दी आ जाई। देर होई जानता है दुआरे माई को सब कपड़ा उपड़ा पैक कर दो बुआ के। अरे जौन बचा रहे बाद में जाए, तो सब जना हुआ। और बाकी कौन चीज? का ताई? का ताई, काहे कि डकानवा बार बार लगा ले? अरे लगा ले जा तू। बाबा, हाँ। लगाओ इधर फूफा के तहीं के जौन अटे। नहीं, वो हमका खराब लागत, हम शौक के मारे नहीं लगाई, त हमका कम देखात, नहीं त हम कबो जिंदगी में ना लगाई ढकना। अरे गर्दा माटी नहीं पड़ते फूफा, जानता है कब हुआ? औ का? हैं? गर्दा माटी, हाँ, चला था, था पर ना, गर्दा माटी परे। जोर करे आई, हाँ। हाँ, सब। आए, हाँ, आए। अरे, किधर जाए, ई बगिया इतनी बड़ी है। कि तो हम तो कहते हैं कि तू बाद में अरे, पहुंचा उहे देते। कहत ही कौनो तो सब जैसे लागत है, उड़की उड़की भय है तुरंत। अरे, तो हमें कपड़ा उपड़ा है ना उनके। कल चला जाए कौनो जो कैसे जइहें, ये वह बुढ़ापा आदमी है, जाड़ा के समय है, टेम्पू पे लेके कब उठाए लेइहें, वही पड़ा रही जाए। फूफा लेके जाए मूड़े पे। बुआ कैसे जइहें? बुआ जइहें सथुआ ना। अगर ये जौन चला रहा जाए, कल जाए का, वैसे जा। एका रखा। छोटका उहे बैग लहे जा नॉर्मल। उहे कहा था, काम करा, बाद में हम सब पहुंचा कपड़ा लाई ले, एक दुई कपड़ा बाद में तू सबे पहुंचा दे। हाँ, उहे कहा था ही। बाबू, तू कैसे हो गया? अब बसे से आ जाता है। हाँ? अब बसे से। चला, एकर रहाई दे यहीं है। हाँ, तो दो तीन कपड़ा लाई ले बेगी में ना। एका बुढ़ौगा लग चला जाए बाबे। का धुलाई ना? भाई, ना उठा पाई तो। ऐसे भाई कुकुर उकुर खदेड़ ले गाँव में जइहें तो। कुछ ना, उठा पाई, ऐसे लाई कैसे खड़खड़िया ऐसे लग चला जाए, गाड़ी का उठावा क्या? लग चला जाबे? हाँ, अरे, तू हटा देखी नहीं तो। अरे, ई ना देखा। हाँ। कुकुर हा गाँव नाम आया। नहीं। तोड़ ले। ए बाबा, गजब बाटे तू। ना जा। एक काम करा। हाँ, तो हुआँ तो कपड़ा, ए, एक लइया रखा। दुल्हन, कपड़ा बे बा, हुआँ, हुआँ बे, सब पहले वाले बाटे न बे कपड़ा बे। एक हम ले जाई रख दी हम फिर। हाँ, एक ले जा, बाद में भैया लाए हम पहुँचा देबे। ठीक है? चला जिन ले जाए, बाबू, फिर तू निकला। हाँ, हम चलते, जानता सुना। हाँ। हम चलते ही बसे से, हाँ। पहुँचते, आओ जाते, हाँ। समधी राम राम चलते। राम राम। हाँ। भैया, हाँ। बिदैया दा बुढ़ऊ का। अरे, हम कहत ही नाही जरूरत है का सबका तो। नाही, काहे के नाही जरूरत? अब भाई, अब अरे ठीक है, रहाई दे, कौन हुआ भाई? सुना, लड़कियन का दे, हम चलता है। नाही। ले माई, तो हम दे दे, अब कैसे ना, कैसे होत है। चल, अच्छा ठीक है, चलता है यार। हाँ। जय राम। रहा दे, ई सब का। चलते भैया, हाँ, आवा दुल्हन आवा। आराम से। अच्छा, चला। हाँ। चला। चलता ही, मतलब रहते ना है ऊपर। अरे, अब का रहब? अरे, पकड़ लेती। सुनो। का फूफा, पहले ही बतावा, ई जौन बियाहवा कराए, ओकर समधी देता है का, पहले ही बतावा। यार, फिर उहे मजाक न करे। अरे, मोहे बात छीन लिहा यार, वो एक बात छीन लिहा का, पकड़। अरे, रहाई देते हैं। काहे? गदेला है, हमरे बड़े गदेले रहब्या। बियाह कराई है ना। अब आए मार ना, ठीक है। हाँ ना, एक दुल्हन के ताई। हाँ? अच्छा, अच्छा। ऊ के था कि आसा इनका ज्यादा दे दे। अरे यार, दुल्हन के तोर हमरे दुल्हन के। चलता ही। वही कहा अच्छा, था जौन। अब सब माख मला छोड़ दे है। हाँ, सब ठीक है। अब अरे, अब सब भूल गए। ए फूफा, अच्छे से रहे, हाँ? हम आवत रहा सब भूल गए, लेकिन हमका सबका ना भूल। हाँ। अरे यार, कैसे भूलब तोहका? वह चीज ये ना है, हाँ। गदेला है। चलता है फिर? हाँ, खुश रहा, खुश रहा। चला ठीक है, जय राम। चला, जैसे होए फोन करू बुआ, हैं? ठीक है। हाँ। अरे यार, हटाओ। चला, बैठा बुआ। बैठा। चला, ठीक है फिर, हाँ। खुश रहा। चलते हम पर लगे। चला, ठीक है। इहे या माई, और इतना परेशान न भव होइत। जिन कहा बेटा, नाक तोप बैठा रहा। और घरे न गहोइत, फोने पे ती सब ऐसे होता रहा। एक चीज और माई। हाँ? अगर यह बात पहले हमका पता लग होते, तो ई चीज ये और पहले हम करवा दे होते। लेकिन एक चीज है। अरे जब उगले न ओए न ओए, केहू सनके ने। तो बस तनी इस बात बिना। तनी के बात बिना मारन पनाह कई देहन, इतना खन के दरिया होई गया। चला जाए दे, अब जौन भा चला, जौन भा, तौन भा, बढ़िया भा। हाँ, ठीक, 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 ठीक। हाँ।